ना बहिन आई आए, लड़किया लेट है, लागत हम पहिले ही आइए। चला कौनो बात ना है, तब तक बैठ के मूड फ्रेश कर ले, आवत रही लड़किया। मन कर छोड़ दी कायल पढ़ाई, होला स्कूलिया में बहुत लड़ाई। कौनो धइले बाड़े गट्टा, खींच लेले बा दुपट्टा, हम जिउआ डेरा देले बा। Good morning madam ji. Good morning, good morning. आई चाचा, का कैसन बड़ा लेट आवत था तू सब? बरसत रहा मैडम जी। तोरी ओर बारिश होत रहा का? बहुत बरसत रहा है। अच्छा चलो ठीक है, आ जा, जा बैठ जा। बैठ जा। हाँ तो बच्चे लोग, नाम उम सब लिखाई गए ना? हाँ मैडम, लिखाई है। अच्छा ठीक है। और फीस उस एडवांस जमा होत, पता है? कितना के एडवांस मैडम जी? एडमिशन होत है तो एडवांस लागत है। कै महीने का? कम से कम 5 महीना का। का रे, पूरा बारिश बदे खाए बदे व्यवस्था करतीन का मैडम जी? लागत तो बाटे। ए मैडम जी, आज भुलाई गए, काल 5 महीना खाए बदे, 5 महीना फीसिया ले आई। चलो ठीक है। Am I coming, madam ji? Yes, coming. ई बतावा, अबहीं तू आवत हा? अबहीं तक कहाँ रहा हा? सब आइके बैठ के, तू अबहीं आवत हा? और ई बहू के हा तू, ई चड्ढा और गंजी पहिर के आई हा पढ़े तू? ऐसे पढ़े आई जात हा? हैं? मैडम जी, हमरे मम्मी के मौसी के लड़िका के लड़की के शादी है। हमार मम्मी कुल कपड़ा कचार दिन, हम तो खाली चड्ढी गंजी पावत रहे। हमार मम्मी तो चड्ढा पहना है। तू तो करवाई का होता? नंग है? दूध काहे बच गए? बच गया मैडम जी। बैठ जा जरा। ए, ठीक है। तू लड़के नीचे बैठा था, तू बोले बैठा। मार दे बस, हटा से ना, सुन्न हो जाबा। नहीं, कायदे से नीचे बैठा। हाँ, नीचे बैठा। हाँ, तू लड़के बैठे हैं तो उसे खराब है। बैठा नीचे आराम से पढ़े कोई तो। हम आगे बैठे। ए, अरे पीछे इधर चला। चलो तुम इधर अरे चलो। पीछे चला। देखा मैडम जी, ये पीछे खींचे थे। हम आगे का रही, चला। चलो, पीछे। थोड़ा थोड़ा जगह दो उसको, सरक के जगह दो। इधर चले, इधर चले। पीछे का ही आगे बैठी है। चलो बैठे दे, बैठे दे। तो ऐसे छोट है ना थोड़ा। छोट बच्चन के आगे बैठे दे जात है, ताकि उन्हें सुनाए। ई बतावा, आवत हा तू सबसे पीछे और बैठत हा सबसे आगे, पढ़े ओढ़े आवत हा, खाली अगवे बैठे आवत हा। ई बतावा, 5 महीना फीस लागत है एडवांस, जमा हो कि नहीं? कहो हे, मैडम जी तो अच्छा खासा कपड़ा चश्मा पहने हैं, कितना 5 महीना एक्स्ट्रा फीस लेते हैं। जनता नाई? नहीं। स्कूटरिया के चक्कवा घिस गेल हौ, दूसर लगवावे के हौ। हमार फीस मैडम जी, मैं इन्हनी के नाई समझत हूँ का? हम बहुत बड़ा घरे के लड़के आई, 5 महीना के ना, 14 महीना के एडवांस जमा कर दे। कहत ते ऐसन है जैसे लागत 14 महीना के सही में जमा कर दे हैं। चला पीछे, पीछे चला बैठा। कहाँ गन्हात हो? के पादेस? मैडम जी, हम पादे। का रे? सबेरे हग के ना आए रहे, पाद के गन्हवाए दे। मैडम जी, लेटरिन में जात रहे, हमारे बाबू बैठे रहे हैं। जो बहुत जल्दी हग के आओ, लेटरिन दू ठो बनवा ले। निकल, निकल जल्दी फिर। का से कबूतर घुट्टर घू। मैडम जी, गुड नाइट। का रे? तै दिने चाँद देखत है? हाँ मैडम जी, निकला रहा ना, वह घूमे घूमे देखत ही आए। आ, ई बताओ, तै अबे ले कहाँ रहे, अबे का आवत है? मैडम जी, हमार मुर्गा अंडा दे रहा ना, वह रखावत रहे। मुर्गा अंडा और क्यों ना रखा सकत रहा? चल बैठ, चल बैठ। हे मैडम जी, ई तो होय भुच्चड़ बनावत है, मुर्गा अंडा देबे ना कर रहा। ए, उठ, उठ। हमें भुच्चड़ बनाया, आज तक के भुच्चड़ ना बनाया, तक भुच्चड़ बना, उठ। नहीं मैडम जी, ना बनाते हैं। पता है तो क्या है, मुर्गा अंडा रखावत रहे हम। मुर्गवा ना, मुर्गिया दे रही है, हमारे मुँह से निकल खाली। चल अच्छा बैठ। वो, कै बजे स्कूल आए रे? हमें खुदे नहीं पता कै बजे स्कूल खुलेला। रोज ना आवते का? आज पहली बार आल है, एकरे बाद एक महीना छुट्टी। बहुत मैडम जी गरमाते हैं। मैडम जी देखा बतियात है। का रे, आवत देरी ना आवे तब तक बतिया चालू कर देहे। ए पीली शर्ट, एकरे पहले कौने स्कूल में पढ़े रहा? मैडम जी, तरकारी और खिचड़ी में। मतलब? मतलब सरकारी में। ए, ए झुपावा। का मैडम जी? सुनात ना है? एकरे पहले कौने स्कूल से पढ़ के आया है? स्कूल में नाहीं पढ़े मैडम जी, हम वही झोपड़ी में पढ़ के आए हैं। अच्छा ठीक। ए, ए लाल शर्ट। ए। का मैडम जी? तोहरी क्लास है। अरे, आवत है, चढ़ के बैठे हैं। एकरे पहले कौन स्कूल से पढ़ के आए हैं? मैडम जी, अरे हम रहरिया कॉलेज में पढ़े। रहरिया कॉलेज में पढ़ के आए हैं। आवत हैं कपारे पे बैठे। बैठ नीचे कर दे। अरे, दिखाई तो सूता था। का मैडम जी, का भा? सुते आए हैं पढ़े? कहाँ सुते थे मैडम जी, नींद लागत रही। रतिया का करत है, कोल्हू ढकेलत है? ए मैडम जी, इनकर बाबू चार ठे बरधा रखे हैं। सुते ही आए हैं। वही के संझा सुबेरे दुहलनी। ढेर बोलत है, तू का करत है? मैडम जी, हम तो पढ़त है। वही हो जाए, देख, पढ़ाई आए हैं सब। तो कुल हमें लागत है, कुल हुए गंवारे हैं एकदम। हाँ मैडम जी, खाली हमें छोड़ के। हाँ, तू तो लगता ही है। बनी बाप को बिगड़ी औलाद सीधे दिखात है तू। ए, खड़ा। का मैडम जी? एकरे पहले कौने स्कूल में पढ़े रहा? एकरे पहले हम आड़ी बाड़ी में पढ़त रहे मैडम जी। आड़ी बाड़ी? हाँ। ये आड़ी बाड़ी कौन स्कूल होता है? आड़ी बाड़ी, जौने में पंजीरिया बटत है। अच्छा, ओ, आड़ी बाड़ी ना है, ओकर नाम हो आंगनबाड़ी। अच्छा, अच्छा, आंगनबाड़ी में मैडम जी? हाँ, आंगनबाड़ी। हाँ। आड़ी बाड़ी सीख ले रहा, चला, बैठ। ओ मैडम जी, जा देखिए, हमार मुर्गवा अंडा दे दिए। मार देबे, छुड़ी गया बा। अंडा देखे जाता। लेहे आई होता अंडवा, जे बम भर के। ओ मैडम जी, हमार बाऊ कहा मुर्गिया ले जो। हम कहे नाही मैडम जी, मरिहैं। ये तबे तो तू रहरिया कॉलेज में पढ़ते है, जब तोहार बबुए ऐसे हैं। ये का चच्चा के संगे अंडवा देला का? अरे चार पाँच ठन संगे दे कुल। ये यार। ए मैडम जी, देखा बतियात है ना, बहन चला जा। का रे? का रे? तूने पढ़े आए हैं? हम ना बतियात रहे तब हमें मार दू। तीना एकदम लुक्खा है। का रे? तन्ने फीस उस केहू देत है पढ़े, तन्ने फ्री में आवत है पढ़े। ए मैडम। बाप माई पैसा तन्ने नुकसान करत है। हाँ? जब भाग, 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 भाग जल्दी। मैडम जी, हम भाग गए। चल, निकल, निकल, उठ जल्दी। काहे? पढ़े को पढ़ने निकल ले। उठ। क्यों रे? तू दू जने का हमार मुँह देखे बैठा है? पूरा जल्दी निकला। आए हैं पढ़े। हमारा लड़का चारों ओर फेल होइ के आए ना हमरे यहाँ पढ़े, हम पढ़ाए देबे नहीं सही के। हेलो गाइस, नमस्कार, प्रणाम भैया। हम कॉमेडी सुशील निषाद। भैया लोग, वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दे और चैनल पे जे जे नया हो भैया, चैनल के सब्सक्राइब कर ले जाए और बेल आइकन जरूर दबा ले जाए भैया लोग। और कुछ बोलबो? हाँ भैया लोग, जरूर बोला, कमेंट जरूर आप सब कर देंगे। हाँ भैया लोग, वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बताइए।